हमार अम्मा, अरे, अरे अम्मा रे, हम ना जाबे अपने गवनवा, हमके जिन भेजा अम्मा, हम ना जाबे अपने ससुरे रे अम्मा। ए हमार चाची, हमके जिन भेजा हो गवनवा, हम तोरे सबके बिना ना रहि पाउब। ए हमरे चाची, ए अम्मा, हमके रोक ले, हमके जिन भेज रे अम्मा, जिन भेज। तोर कुल के कमवा करे रे अम्मा। हम न जाबे, अरे, अरे मैया रे। कौनो मिली हमके रोक तो नाहीं बहिन। एके ललकी चाची बाई, ऊ हमके नाहीं रोकत, अरे, अरे मैया। अब त हमके जाए के पड़ी अपने गवनवा। आई रोक ला हो, ललका चाची, हमके रोक ला। ए त हमहू से ज्यादा बेहोशी इनके छाए बाय। अरे मोरे माई, अब हम का करी? हम ना जाबे अपने ससुरे। ए दखिना काकी, हमके रोक ले तू ना। आई रोक ला। अरे मोरे अम्मा, रोक ले रे। ए अम्मा, रोक ले रे, मोटकी अम्मा, भैंसिया अम्मा, रोक ले हमके, हम ना जाबे। हे हमरे बहिनी, हे फूलमती, जी रोवा लाला, जी रोवा बहिनी, का करबू? ये धरतिया पे जिस बिटिया के जन्म लेके आइब ना, ओके एक न एक दिन महतारी घर छोड़ाई के परत है। का करबू लाला? जा, जा बहिनी, जी रोवा, नहीं तबीयतवा तोहर खराब हो जाए बच्चा। जी रोवा, का करबू? का जनी के रीति बनाई दे रहा कि बिटिया के जन्म ले तो महतारी घर छोड़े के परे। अरे, अरे बच्चा, तोहे कैसे हम समझाई लाला? जा, ए बहिनी, जा, जी रोवा। ए बुआ, तोहे के मारेस, हैं? बताओ, के मारेस तोके? पापा मारे ना? हमहू उनके मारब, जौन हमरे बुआ के मारे ना। ए बुआ जी रोवा, बुआ जी रोवा ना, हमहू और जोर जोर रोवे लगब। ए बुआ जी रोवा। ए हमार ढक्कनवा, हमके क्यों नाहीं मारिस रे लल्ला? हम तोके कैसे बताई? हम ना जाबे अपने गवनवा, एक मारी रोवत हई। अरे मोर ढक्कनवा, हम तोरे बिना कैसे जियब? हम ना जाबे गवनवा, ए ढक्कनवा रे, हमके रोक ले। अरे मोर ढक्कनवा। हे हमरी बहिनी फूलमती, अरे मोरी मैया, तोसे का बताई फूलमती, हम तोरे बिना कैसे रहब? तू तो हमरे करेजा के टुकड़ा हो फूलमती रानी। अरे मोरे मैया, हम कैसे बताई तोसे, हम तोके कैसे विदा करत हई, हमही जानत बाड़ी। अब हमार कमवा कुल के करे मैया, कुल ऐसे बिललात रहे हमार कमवा। ए बहिनी माँ फूलमती, तू रहू त हम रानी बनी रहत रहे, एको कमवा नाई करत रहे बहिनी। सब देख के जरे और कहबो करेंगी, बिटिया के माई रानी, बुढ़ाई दाई भरे पानी। वही हाल होता बहिनी, तू रहू त हम रानी बन के बैठी रहे, हथिया नंद होई के। अब बुढ़ाई दैया हमके पानी भरे के पड़े, हमरे फूलमती रानी। अब तो तू जात हो डोलिया चढ़ के अपने ससुरे, हमके तो भुलाए जाबू। हे अम्मा, ऐसे मत बोल, हम तोके छोड़ के जाबे न करबे, भुलाए के बतिये ते छोड़ दे। हम चाची हरन के छोड़ के न जाबे, हम अंतई न जाबे कतौ रे अम्मा। अरे मोरे मैया, हम न जाबे अम्मा, हम न जाबे, नाहीं त बड़ी याद आए रे ढक्कनवा के, चाची हरन के। ए अम्मा, हम न जाबे, हम न जाबे मैया। ए हमार फूलमती बहिनी, ऐसन जिन बोला हो, ऐसे नाहीं कहे के, हम तोहार बियाह शादी भवा, तोहार गवन जात बहिनी। सबके एक न एक दिन छोड़ के जाए के परत अपने माई बाऊ के घरवा। हे हमार फुलमती बहिनी, जा तोहू अपने लड़किया बच्चा परानी में बिजी होइ जाबू त याद नहीं आए बहिनी। जी रोवा जा, का करबू, जा काम बूत करू अपने बढ़िया से ससुरे में, जा बहिनी जा। ए हमार बड़की चाची, हम का बताई, हम ये दुई मुर्गी बनाए खियाए रहे, दुइ ठे रोटी बनाए के हम खाए पी के घूमत टहरत रहे। वहाँ लेड़ा भर कुल बायन, हम कैसे बनाओ? अरे मोरे माई। एक एक दोहता रोटी पोए पड़े, एक एक हंडा दाल बनाए पड़े, एक एक कराहा सब्जी बनाए पड़े। हम कुल कैसे करबै ललका चाची? हमके त इहे टेंशन बाय, हम न बनाए पाउब अतना खाना, हम न जाबे, हमके डर लागत बा। कुल बनाए के खनवा, हम न करबे काम धाम हुआ। झाड़ू, पोछा, खाना पीना, एक लेहड़ा परिवार बाय रे ललका चाची, हम न जाबे हो हुआँ। का रे फुलमतिया, तई हमरे कोखिया में जनम ले बिन मार करे रहे? कहत रहे बहिनी, अबे मैं एक महीना बियाहवा बा है, रतिया दिनवा कमवा कर, दतिया तोर पड़िया है, लेकिन नाही सुनेस ई लड़की, खाली खाई के घूमत रही घरे घरे। अब कहत न जाबे, चली जाओ, नहीं तो मारब ही ना, वहाँ सही हो जाबू। अरे मोरे माई रे, हमरे कोदो पे मूंग दरी ही अबे, मूंग। न जइहीं कहत हईन, का जानी कहाँ जइहीं, जहाँ एक मुर्गी रही, कहाँ एक मुर्गी बहन बतावा? जहाँ लंबा चौड़ा परिवार रहत है, अच्छा रहत है। जा मनई ने बताई देत है। ए बड़की जिज्जी, जाए दहो, जाए दो फुलमती बहिनी, कुछ मत कहा, जाए दे ससुरवा। जब ओरहनवा आए ना, तब इनके झिझकारू खूब धई के। अब इनके असर ना पड़े कुछ जवन कहत हो। जाए दे, बोलावा कहार डोली उठावे लेके जाए जल्दी से इनके। एक कबाहत है बहिनी, कबाहत। जल्दी से विदा करे, रोइ ले दू चार आखर, नहीं सब का कही, रोइ ले, विदा करे जल्दी से। ए बड़की जिज्जी, जाए दे फुलमती बहिनी के विदा कइ दे, जाए दे कुछ मत कहा, दू आखर रोइ ले, रोइ ले बहिनी, जाई अपन घर दुआर में देखी, बनई खियई, तो बुद्धि अक्कल आइ जाए इनके। हाँ, जाए दे, मारे ने एकदम जियरा कचुआए मारे हैं। ऐसे ही कहत है ललकी, निके निके रोइ गाइ के इनके विदा कइ दे, जाई यहाँ से। हाँ, एक एक कबाते ही नहीं हमरे जिए के। जा, जा चली जा यहाँ से, आँखी कोटे हो जा जल्दी से। ना जाब त ना जाब, कह देथे। एक नहीं नहीं हजार बार कह दिया कि ना जाब त ना जाब गवनवा, हमके जबरी भेजी ही। ना जाबू? हाँ, हाँ, ना जाब त ना जाब। एक दाई नहीं हजार दाई कह देथे, ना जाब त ना जाब। का कइ ले जाबू तू सब? कैसे ना जाबू तू? कैसे ना जाबू हो, हैं? अबहीं तोहे ही जबरी पकड़ के बैठाई थे डोलिया में। और देखी तो तोहार कितनी बड़ी हिम्मत बा कि तू ना जाबू। यहाँ हमरे करेजा कोदो दर्रबू तू? कैसे ना जाबू? ए, पकड़ ललकी दखिनहिया तो, पकड़ बैठाओ तो देखी कैसे ना जाती नहीं अपने ससुरे। हाँ, हाँ जीजी, बोलावा कहार जल्दी से उठावे ले जाए डोली यहाँ से कबाहत। आपन इज्जत पानी चाहो तो चुपाई मार के कायदे से बैठी रहो, समझू? ए फुलमतिया, चुपाई मार के बैठी रहे, बहुत होइ गए तोर ड्रामा रोना गौना। अब धीरे से निकल रही पतली गली से। बुलाओ, बुलाओ जीजी, बुलाओ कहरा के लेके जा डोलिया। न जाही भतारे की है, हे देखे ले। ऐठन नहीं जाता है ई लड़की के, अतनी घुमक्कड़ होइए, पूछा मत। मनई के नहीं जा, अपन घर संसार बसावा, बनवा खिया, माजा धोवा, समझू? और जो सुन लिया ना तोहार ओरहन, फिर जाने रहो। हमरे यहाँ देखाओ जिन। हाँ, बहुत नौटंकी हम झेले, अब न झेले। जा, जहाँ जात हो अपन हुई जा। हाँ, हाँ, जात है, नहीं आउब, कभो ना आउब। जिंदगी में कभो ना आउब तोरे यहाँ, झकबो न करते, चाहे मर जो, चाहे जी जो, अउबे न करबे। और फुलमतिया कान खोल के एक बात और सुन ले, अगर जो वहाँ जात हो, काम धंधा न कियो, ओरहना आए कि ई काम नाई किहिन, ऊ काम नाई किहिन ढंग से, तो आउब खुनना लेके ना, वही तोहार थोबड़वे खून देब, न थू थू न लेके जात हो लटकाई के। हाँ, हाँ, नहीं आउब, नहीं आउब। बड़की आई हैं, नहीं तो तोरे असस महतारी और तोरे असस काकी उफर नहीं परे जातिन। जा तू हरिया। माने के परेल बड़की जिज्जी, तोहार बिटिया बहुत मनबढ़ और बहुत नकचड़िन बा है। आई तब रे ललकी, तबे देखत ना ये जल्दी से बियाह कइके के हटावत है, जियरा हमार एकदम मारे रही, कचुआ के ढाई दे रही। तो दोस्तों, अगर मेरा वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और हमारे चैनल पे आप नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करिएगा। हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। देखा था भैया रे, हमार बिटिया ऐस गब्बर बा, कहत अपने ससुरे ना जाबे। बतावा, इन्हें हम कितना दिन बैठा खियाओ, दुनिया समाज का कहे? कमेंट में जरूर बता जा भैया रे कि हम बढ़िया किया कि ना इनका बियाह शादी कइके।